चली छीमी वाली सब्जी बनाई ली, तब पंडित के बुलाई खाई ली। चली पहले छीमी निपोर ली तब। अरे, एमन आलू बा, प्याज बा, टमाटर बा, तब छिमी कहाँ चली गई? वो तो हम रखे रहे। एक तो हमरा पड़ोसी के यहाँ से छिमी मांग मांग के लाई थी, रखी थी, और पंडित कुल खाए ले जाते हैं। एक दिन के पैसा न निकले, सब्जी वाला सामान लाए और रखे रहा तो कुल खाए ले जाइए। आज हमका बताई, आज तो हमका बेलना घुमाना। ओम मंगलम भगवान विष्णु प्रभु नारायण की जय हो। का रे, तोरे पास दिमाग उमाग ना का? देखा ना भगवान के जल छोड़त है, जवन आइ गयो पीछे ठोक दू। ये आवा, ये आवा, बताई तो। का भवा पंडिताइन, का भवा? हमका कुछ ना भवा, पहले तू ही बतावा पंडित, जौन हम किचन में छिमी रखे रहे, ओका के खाए से? छीमी? हम का जानी छीमी के खाए सा? घर में छीमी रखे रहो, हम थोड़ी खाए, उ केहू खाए लिए होए, हमका का पता? जा देखा, जहाँ तू छीमी रखे रहो, वही होए, हम खाए होए ना यही छीमी तोहार। अच्छा, तो हमरे तोरे सिवा के बा घर में जो छीमी खाई ले? अरे, हमरे तोरे सिवा मुसुट्टी सुट्टी ना रहत का छीमी खाए खातिर? वही जहाँ रखे हो, वो खाए होए ले हो तो। अच्छा, मुसुट्टी खाए ले, वही गाजर रखा रहा, टमाटर रखा, छीमी रखी रही, तब नाई खाए से छीमी खाए रहन है। हरी हरी छीमी पाए से, उ खा ले तो मैं हम का करी? पंडित, हम प्यार से पूछा रही, बताई दे, छिमी के खाए? हमारा ना सही में, बताई दे, छिमी के खाए? ऐसे जिन बोला करा पंडिताइन, हमार हालत खराब हो गया था और दिल की धड़कन बहुत तेजी से ऊपर नीचे करे लिया जाता था। ठीक है पंडित, तू हमका बताई दे, छिमी के खाए से? सही में हम तोका कुछ ना बोला, तू बताई दे हमका छिमी के खाए से। बताई दे पंडित, छिमी के खाए से? पहले बताओ पंडिताइन, तू हमका मरबू ना? नहीं पंडित, हम तोका ना मारब, तू बताई दे छिमी के खाए से। असल बात पंडिताइन, हमरे लाग रहन भूख, हम गए किचनवा में खाना हेरे, खाना ना मिली ही, छीमी देखान, नरम नरम चारा रहन, हम खा लिए। तोहरा से अब बतियाएब हो पंडित बेला। मौसम कितना बदलती हो पंडिताइन। भगवती गाड़ू, तोसे इतना देर से हम पूछत रहे, बताई नाहीं पाया तू छिमी के खाए से। तो तोहरे मुँह से आवाज ना निकलत रही, बताई नाहीं पाया छिमी के खाए से। अरे पंडिताइन हो, तोहार छिमी हम खा ले हैं, पर अब गलती होइ गई बा, अब गलती न होए पंडिताइन। भगवती गाड़ू, कैसे गलती होइ गई? अरे पंडिताइन जिन मारा हो, हम ना खाब छिमिया। अरे पंडिताइन जिन मारा हो। अपने घरे ये छिमी सब्जी नहीं खात रहे, और तू कुल छिमी खाई लेगी? अरे पंडिताइन, बहरवा जिन मारा, अंदरवा चल के मारा पंडिताइन। अरे पंडिताइन, हम ना खाब छिमिया। वही बता। अरे पंडिताइन, बहुत मारे रहू पंडिताइन रे। दाल की छिमी खा ले, बहुत मारे पंडिताइन। एक बात सुन पंडित, जा तू आज बाजार से छिमी लेके आवा, और ना लेके आवा तो हम तोहरा टंगरी चीर दे। अरे, अरे भगवान, हे भगवान, हमार मेहरारू कैसन बा, जवन हमका कब गिराई गिराई मारे बा। जात ही बजारे पंडिताइन, तोहार छिमी लावे, और इतना मार दिए हो ना, हम चल ना पावत है, पर कौनो बात ना बे। अगर हम ऐसे बजारे जाब टेढ़े टेढ़े ना, केहू देखे का पंडित, पंडिताइन के हाथे मार खाई के आई है का, पर हम कौनो बात ना बे, हम रच के मारे भले ही, पर उठम जा रच के एटीट्यूड में, जना के पता ना लागे पंडिताइन आज हमका मारे ही। आमापुर बाजार में तो पहुँच गया यार, पर अबे छिमिया ना दिखात बा। रह जा, अगवा चली तो। टमाटर ले ले, टमाटर। छीमी ले लिया, छीमी। 25 रुपये छीमी, जल्दी जल्दी आवा, ताजा ताजा आवा। आ छीमी जल्दी, छीमी। मरचा लाल मरचा, एकदम ताजा यही मरचा। ए, यह बात तो यार छीमी है। रह जी रेटवा पूछी तो। महाराज पालागी। खुश रहा, खुश रहा। अच्छा, छीमी कै रुपये किलो है? छीमी महाराज 25 रुपये किलो है। 25 रुपये किलो है। अच्छा, कुछ कम कर दे। तोहार बात है महाराज, 2 रुपये कम कर दे, 23 रुपये में देता है। अरे, ये सब छोड़ो, डायरेक्ट 20 रुपये में दे देना। अरे नाहीं महाराज, 20 रुपये में हम पट्टी मंडी से लइ आए थे, पड़ता ना पड़े हमार। दे दे, बचवा पंडित दुआ लागे। अरे नाहीं महाराज, हट, यहाँ भागा, तुझे कुछ ना लागे, भागा यहाँ से। अरे, ना देबे? अरे नाहीं महाराज, धंधा समय है, भागा यहाँ से। दे दे महाराज के। नाहीं यार महाराज, तोहार बात है, 23 रुपये दे दे, 2 रुपये कम कर दे। ना देबे तब? नाहीं, ना दे, भागा यहाँ से, भागा, धंधा समय आए। ना ले के ना दे, आई छीमी रे, पूछे, बोनी समय ये से जने आ गया फिर। जौन माछी छीमी आई, नरक मचाए दिए हमारे। आई जे, आई जे। यार, आमापुर बाजार में 25 रुपये किलो छीमी है और पट्टी मंडी में 20 में है। अरे, 5 किलोमीटर तो हम पैदल ही दाब देत है। माल सस्ते में ले, ले जा छीमी, 20 रुपया किलो। ले भाई ले, मंडी के माल सस्ते में, छीमी ले जा, छीमी। मंडी पहुँच गया यार, पर छीमी का तो दिखात ना है बेटे। ए यार, बा छीमी है। काका पाँव लागी। खुश रहा, खुश। अच्छा, ये बतावा, छीमी कै रुपये किलो है? 20 रुपया किलो। 20 रुपये किलो है, कुछ कम ना लगाओगे? कितना लेबे? चाहे 5-6 किलो। लाई ले। चार बात है, 5 रुपये कम दे दे बस। 5 रुपये कम है, 15 रुपये में तोहका लगाई देबे। वो सब तो ठीक है यार, सीधे सीधे बताओ, 10 रुपये में देबे? महाराज, सुबेरे टाइम आवे, बोहनी ना हो, 10 रुपये हम ना देते, भाग जे तू, यहाँ से भाग जा। अब महाराज के ना देबे छीमी? नहीं, ना देब, ना देब, जा, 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 हम जा। जाई? जा, जा, भाग जे, भाग जे। अरे, दे दे। अरे, जा यार, सब बोहनी पार खराब करत है। आमापुर बाजार में 25 रुपये किलो रहन, मंडी में 20 रुपये किलो है। वो किसान खिए लावत है, ओका 10 में मिलता है। हम के जान किसाने खिए चला जाए, हमका फ्री में मिल जाए। चला। ए वाह, देखा, छिमियो मिल गई, बस जल्दी जाई, हम तोड़िन लेबे कि खाता ना आइबे, ना तो मैं क्यों आइए, दिक्कत हो जाए साथ से। ए या देखा भाई, छिमियो बा, बस फटाफट हमें ये तोड़िन लेबे छिमी फटाफट। फटाफट जल्दी जल्दी तोड़ ले, ना तो बस क्यों आ जाए ना, दिक्कत हो जाए छिमी तोड़े में हमका। तो छोटू भाई, हाँ। अरे यार, छिमियत बोए रहे, चली देखी फुलान फरी है कि नहीं। चला। चला। अरे मोरे माई रे, कवन है हमार छिमिया तोड़ लेता है। रह सारे के अब हम बताए थे का। ई तो यार हिये छीमी नाय, पूरा छीमी जंगल भई बे। कौनो बात नाय बे, पंडिताइन आज हमरे खुश हो जाइए, कहिए इतना छीमी लाई है, तब तो आज हम खूब सब्जी खा, बढ़िया बढ़िया। टेंशन ना, जल्दी जल्दी तोड़ी ले बस। अरे दामाद जी तू? अरे ससुर जी तू? अरे दामाद जी, तू हियाँ का करता है? अरे ससुर जी, हम तोका का बताई, जौन तोहार बिटिया है ने, वो छीमी लइया के रखे रही, हम गए ओकर छीमी खाए ले, वो हमका खूब मारे थे और कहे जा बाजार से छीमी लइ जावा। हम आमापुर बाजार से गए हैं, फिर 25 रुपये किलो रही, हम फिर गए मंडी, हुआं से गए 20 रुपये किलो रही, ऐसी में हम गए जाते किसान की फ्री में जान मिल जाए। ओके बाद आवत रहे, आवत रहे, फिर छीमी खेती दिखा, हम ये तोड़े ले आ गए हैं, तब तक तू सब मिल गया है हमका। अरे दामाद जी, उ सब तो चला ठीक है यार, लेकिन तू चोरिये का करे यार? तू हमरे लगे फोन करे होता तो हम तो सारे के एक बोरा तोका छीमी पठाई देत घरे। चलो ठीक है, हम गलती होइगी, पर चलो छीमी बांधा, हम लग जाए घरे, अन्यारो होत बा। चला, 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 चला दामाद जी, चला। हाँ, हाँ। या, इन गठिया के। चला, चला, जा। और परे? अरे तोड़े न परे, बस तोड़ ले यार, बाकी तोड़ा। चल ठीक है दामाद जी, तू जा अपने घरे, हम चलते हैं अपने घरे, हाँ? छिमी लाद दे आज चक्के। हाँ, हाँ, हचके, चला। चलो ठीक है।